बड़की जिज्जी। का पतरका, का बात है? जिज्जी, दखिनहिया के जौन है लिखब है, और आज सोहर गावे कती जौन है कुल पार्टी रखे हैं, एक तरफ मरद गई हैं तो एक तरफ औरत गई हैं, जवाब सवाल होई दीदी। तब तो मर्दन का आज हारे के बा। तैयारी बनाई लियो बड़की जिज्जी। तैयारी का बनावे का? मरद जौन है सोहर महिया हमें का पिछाड़ पइहैं। मरद केतनो गावे, लेकिन मेहरारून का सोहर में ना पिछाड़ पइहैं। जिज्जी, अब मेहरारून का इज्जत तुहीं बचावे के जिज्जी। ठीक बा, चलो। दखिनहा, कहत रहे कि मर्दो एक तरफ गई हैं, कौनो मर्द देखात नहीं बाटे वहीं। अउते हुइहैं बड़की जिज्जी। ई तोहरा ही सब सोहर का जवाब देबो। मने काहे हमरे नाई जवाब दे सकित है? ठीक है, सवाल तोहरा ही सब करो, जवाब हमरे सब देब। तो ठीक है, जवाब दियो। सुनो, तो कैसे दुखी भइले किसान, तो कैसे दुखी घर के औरत हो, राजा कैसे दुखी भइले मजदूर, अंगनवा बीचे सोहर हो। ई तू कहाँ के सोहर लेके आई हो? ई सोहर तो ना लागत बा। अब जवाब दियो, हमरे सब ना जाए। ठीक है, सुनो। तो छुट्टा जानवर से दुखी भइले किसान, ओ गैस से घर के औरत हो, रानी लॉकडाउन से दुखी भइले मजदूर, अंगनवा बीचे सोहर हो। चलो अब ये का बताओ, तो केकरे काटे मरद मरि जाए, तो केकरे काटे औरत हो, राजा केकरे काटे नेता मरि जाए, अंगनवा बीचे सोहर हो। ई कहाँ कहाँ से तोहरे सब सोहर लावत बाटियो? चलो इहू के जवाब सुनो। तो शर्म के काटे मरद मरि जाए कि संवत के काटे औरत हो, और रानी वोटवा काटे से नेता मरि जाए, अंगनवा बीचे सोहर हो। चलो अब ये का बताओ, तो कौने जुनिया बोलेली कोयलिया कि कौने जुनिया मोर बोले हो, राजा कौने जुनिया बोलेली टिटिहिरी, अंगनवा बीचे सोहर हो। चलो इहू के जवाब सुनो। तो साँझ बोलिया बोलेली कोयलिया, सुबेरे बोलिया मोर बोले हो, रानी दोपहर में बोलेली टिटिहिरी, अंगनवा बीचे सोहर हो। चलो अब ये का बताओ, तो केकरे गोदिया जनमे श्री राम, तो केकरे गोदिया लक्ष्मण हो, राजा केकरे गोदिया भरत भुआल, अंगनवा बीचे सोहर हो। हाँ, अब लाइन पर आयु है, सुनो। तो कौशल्या गोदिया जनमे श्री राम, सुमित्रा गोदिया लक्ष्मण हो, रानी कैकेयी गोदिया जनमे भरत भुआल, अंगनवा बीचे सोहर हो। चलो अब ये का बताओ, अरे कौने जुनिया जनमे श्री राम, तो कौने जुनिया लक्ष्मण हो, राजा कौने जुनिया भरत भुआल, अंगनवा बीचे सोहर हो। हाँ सुनो, इहू के जवाब सुनो। तो साँझ जुनिया जनमे श्री राम, आधी रात लक्ष्मण हो, रानी भुअर जुनिया जनमे भरत भुआल, अंगनवा बीचे सोहर हो। चलो अब ये का बताओ, तो कहवा के रानी माता दुर्गा, तो कहवा के राजा हनुमान हो, राजा कहवा के राजा नारद मुनि जी, अंगनवा बीचे सोहर हो। अब तू फंसावे के प्रयास करत बाटी, इहू के जवाब सुनो। तो ब्रह्मचारिणी की रानी माता दुर्गा, तो ब्रह्मचर्य के राजा हनुमान जी हो, रानी ब्रह्मचर्य के ही राजा नारद मुनि जी, अंगनवा बीच सोहर हो। तो केतना बल है माता दुर्गा में, तो केतना बल हनुमान जी में हो, राजा केतना बल है नारद मुनि जी में, उठे लागे सोहर हो। तो बहुतै बल है माता दुर्गा में, तो बहुतै बल हनुमान जी मा हो, रानी नारद मुनि मा कौनो बल नाही, उठाए लियो सोहर हो। जिज्जी, ई तो लड़ाई बराबरे जात बा जिज्जी। हाँ पतरका, लड़ाई तो बराबरे चलत बा। तो ही बराबरे पर यहाँ बंदो कइ दियो अब, ना अबकी हार जाबो। हाँ फुलना भाभी, अब ही बराबर पर बंद कइ लियो। हार तो ना मानब, अब एकर जवाब दियो। तो सबसे बड़ा तू योद्धा बताओ, सबसे बड़ा विद्वान, राजा सबसे बड़ा स्वाभिमानी बताओ, अंगन से उठाई ली सोहर हो। सबसे बड़ा योद्धा परशुराम जी, रावण रहा विद्वान, और सबसे बड़ा स्वाभिमानी सुदामा, अंगन से उठाओ सोहर। हार मान लियो भाभी। हार तो ना मानब, अब एकर जवाब दियो। अरे फुलना, अबहीं भोजन वोजन करे के बाद पेटे में चूहा कूदत बाटे, अब तू जौन है। हार ना मानब हम, अब एकर जवाब दियो। अब एका बताओ, सबसे बड़ा क्रांतिकारी बताओ, सबसे बड़ा राजनीतिज्ञ, सबसे बड़ा तू कवि बताओ, अंगन से उठाई ली सोहर। सुनो, चंद्रशेखर आजाद रहे क्रांतिकारी और चाणक्य राजनीतिज्ञ, तुलसीदास जी सबसे बड़े कवि, अंगन से उठाई लियो सोहर हो। हार मान लियो तोहरे सब। फुलना, हमरे हार मानब। तोहार नाहीं मनबा तो अब एका बताओ। तो कहवा पे जन्मे श्री राम, तो कहवा पे कान्हा जी हो, राजा कहवा पे जन्मी माता सीता उठाए ली सोहर हो। तो अयोध्या में जन्मे श्री राम, गोकुल में कान्हा जी हो, रानी जनकपुर में जन्मी माता सीता उठाए लियो सोहर हो। अब बराबर पर बाय भाभी, अब यहीं बंद कइ दियो। हाँ बड़की जिज्जी, अब बराबर पर बाय, बंद कइ दियो। ठीक बा, सभे कहत बाटू तो बंद कइ दीत है, हारन आई गए। चलो कौनो बात नाहीं है, बंद कइ दीत बा।